निमुआ के पेड़वा तुमका जाड़ा से कटौबे हो कि तोहरे रसवा ना, हो कि तोहरे रसवा ना, सैया भइले मतवलवा हो कि तोहरे रसवा ना। महुआ के पेड़वा तुहका जाड़ा से कटौबई हो कि तोहरे रसवा ना। सैया भइले मतवलवा हो कि तोहरे रसवा ना। लिया, बाकी का फोनो ही माई गवा। कान हाली हाली झाड़ू लगाइ ली, बर्तन वर्तन मांज ली, तो काई के ही फोनो टनकाइ दी। लावा देख ली केकर फोन है, नाहीं केहू जरूरी फोन है, उठौबो न करी, तब जहमत होई। हेलो, हाँ बहिनी, भले हयू? अरे माई तैं हो, हम कही केकर फोन आइगा। हाँ माई, हम भले हई, तैं ठीक है? हाँ, हम ठीक है बहिनी। ई कहत हई, का करत हयू? का करत हई माई, ये घर के काम काज करे भिरानी हई, झाड़ू लगावत हई, पोछा मारी, चूल्हा पोती, तब वही लगे बर्तन मांजी। अच्छा, ई बताओ माई, केथू तैं फोनवा करे है? अरे बहिनी, तुहे समझ में कुछ आवत बा कि नाय आवत बाटे? बहिनी के बियाह परा बा, बिहाने उर्दी छुआए, अब बहिनी तोहार आवत नाव निहुआरा नाय हुआत बा। आउबू कि नाय आउबू कि हमही आई? कहो बहिनी, तुहे नाय जनात बा कि बहिन के बियाह परा बा, महतारी हमार अकेल बा, बाप बहिरे दौड़त बा, कम से कम आवा घरे टहलिया कराई लिया। हमारा तुहे बताए दिहे रहन बहिनी कि महीना दुई महीना पहिले चली आयु, तवन होत देखा, दुइये तीन दिन बियाह रहि गा, तब अबहीं तक नाय पहुँची। जानत हयू बहिनी, तुही ने हमें सहारा बाटे, तब नाय आए पावती हयू। काव करी रे माई, ससुरारी में आपन बस नाय चलते। 10 दिन पहिले तो बूढ़ा से कहन है कि अम्मा हमका एकसरिये पठाई दिया 10-12 दिन के। जाई हमार अम्मा अकेले हैं, केउ करे धरे वाला बाय नाय। तब बुढ़िया कहत रही, "काहे नाय काहे करे वाले? तोहार भौजी हैं और तोहरे और बहिन हैं, उनका बलवाए लिए।" ओकरे बाद कहत रही कि टोला पड़ोस के मनई बलाए लिए, कौनो जरूरी बा तुहिन दौड़ दौड़ जा? काहे ना जरूरी बा? तनी बूढ़ा से बतिया कराओ, तब बताई उनका हम। अरे अम्मा, बूढ़े काव करे, घरे इतनी टहल हो जात है ना कि टहलिया से ना छुट्टी मिलते, सोचत होइहे चली जाए तो टहलिया के करे। अब बहिनी का उनके घर के टहली तू ठेका लाई ले आयु, कहाँ गई तोहार जेठानिया? यही कहूँ अगुवारे पछुआरे रील बनावत होइहे माई, उनका कौनो घर का टहल करे के रहत है, कुछ कहियो करत ही। उहे बहिरे बहिरे चाहे जवन कइ लिए माई, घर का एक टहल नाय छूतिन उहे। आ करे चाहे जिन करे, का तू ठेका नाय ले ली हो उनके घर के टहली कर? है नहीं तो चुपाई मारे जा, अपने बूढ़ा से पूछ लिया, कह दिया हम जात हई नैहरे, हमरे बहिन के बियाह परा बा। हाँ माई सही कहत है, जब चली जाबे तो गर्ज कहे करबे करी है। और का बहिनी, वही टहली में भिरा रहबू ना तो छुट्टी ना पाबू, चुपाई मार के चली आवा। जा बूढ़ा से कह दिया, कह दिया अम्मा हमरे बहिन के बियाह परा बा, हमार विदाई करावा, हम जाब। ठीक बा माई, जात है यही लागे बूढ़ा से कहबे। हाँ बहिनी चली आवा, बहुत परेशान होइ जात है अकेले। सही कहत है माई, जब चली अउबे ना तबे तो इनका मौका पता चले, जौन खाई लिया थिन, खाल थरिया घुसकाई दिया थिन। ओकरे बाद जइहे, कहिहे ना माई, कहिहे जात है खेते, घास लावे, चरी लावे, बरसीन लावे, तब के जइहे, कहाँ उनके घरे बैठ के बतलाइहे, कहाँ उनके घरे बैठ के बतलाइहे, गाँव भर में झुझु झुझु दिन भर करत ही रहत है। अब कुछ ना काम रहे माई, तो चली जइहे पिछुआरे, खड़ी होई के रील बनइहे। नाय मजाल बा माई कि कहियो बर्तन मंजाए लिए, कि कहियो चूल्हा पोतवाए लिए, कि कहियो झाड़ू लगवाए लिए। जाने अकेले घर का सारा काम करी थी। यही के मारे कहत है बिटिया, तू कुल छोड़ छाड़ के भाग आवा। हाँ, जब ना रहबू त गर्ज कहे करबे करी है। ठीक बा माई, हम जात है यही लागे बूढ़ा से कहबे। ठीक बा माई, अब धर फोनवा, जाई। बतावा बहिनी, हमरे बहिन के बियाह परा बाटे, और हमरे घरे जान लिया केहू करैया धरैया बाई नाय। हमरे भैया भौजी चला गए रहे बम्बई। आई हाँ बहिनी, ना बम्बई जाते ना दो पैसा कमाते, तो कहाँ से हमरे बहिनी के बियाह हुआ करते? खेतवा ना है ना ज्यादा कि वही कमाई के पैसा कौड़ी जौन बा गल्ला बेच के कमाई लिए। 3 बीघा खेत बा बहिनी, खाइन भर का नाई होत है, तो और कामों से का होए? खाली हमार माई है न हमार दादा। अब बहिनी हमार माई दादा अकेले केतना टहल कर। भौजी हमरे आए होइहैं, भैया आए होइहैं, बाकी तब तो बहिनी बियाहे घरे बड़ी टहली रहत है। आ इहो तो नाई न बहिनी कि हम चली जाबे तो हमरे घर टहलिया रुक जाए। हमरे जेठानी है, बनावे खावे ते बनौबे खवौबे करिहैं। का जब ना रहन तब ना करती रही नी। अब हावा बहिनी झाड़ू वाड़ू हरी जाए, झाड़ू ना फाड़ू लगाओ। अब जेकर गर्जी कहे करबे करी। यही लागे जात है बूढ़ा कहब कि जल्दी हमार विदाई करावा, साड़ी वाड़ी खरीद दिया हमारी तय। हाँ बहिनी, बहिन के बियाह बाटे, बारात आए तो कुछ नई नई साड़ी वाड़ी चाही कि नाई चाही? जात है कह दिया बूढ़ा से, दो ठो साड़ी खरीदा हमारी ताई, एक ठो बाराती जून पहिरे के ताई, आ एक ठो सबेरे अचर धराई पर। आ जुगाड़ बैठे बहिनी, कह दिया बूढ़ा से कि एक ठो लहंगवा खरीद दिया। हाँ, आखिर मनसेधू हमार कमाए कमाए पठावत बा बहिनी, रुपया बम्बई से भेजत बाटे, त का बूढ़ा हमार शौकियो नाई पूरी कर सकती? खाली टहलिए करावे ताई पिया जी हैं। चलत हई कहब बूढ़ा से, साड़ी खरीदे हमरी ताईं, सैंडल खरीदे, मेकअप का सामान कुल खरीदे, कुल जुहा जुगता के दिए। और हाँ, कुछ लेनी देनी तो दिए परे बहिनी, बिटिया के बियाह हुए, जौन देहे रही है बूढ़ा तवन पइहे ना हमरे नंदिया के बियाहवा में। जात हई बहिनी, जात हई कहबे। अब एक्को काम ना करब। अब चलत हई अपन तैयारी बनाउब, अब जाब नैहरे। ऐसे रहे, अब जब मन कहे तब मोटका करिहैं, और मन कहे जिन करिहैं। ए नहीं तो। जब से हम आइ गएन बहिनी ना, तब से हमरे जेठानी के कौनो चीज की परी परवाह रहबे नाहीं करत। एकदम कोई हमरे ऊपर छोड़ देहे हैं बहिनी। जैसे लागत कि हम नौकरानी होइ गई, नौकरानी है घर के। हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी। सुबह से शाम तक हम काम करी, सुबह से शाम तक हम काम करी। हाय दैया हुकुम चलावई जेठानी, हाय दैया रील बनावई जेठानी। अरे बहिनी, हमरे पछुअरवा बहुत नीक नीक अनार, संतरा कुल फरा बाटे, आ केतना नीक लागत बा। आज बहिनी हम डब शैम्पू लगा के बार बार धोए हई, खूब एकदम फरहर भवा बा। लावा दू चार ठो रील ऊल बनाई। अरे हाँ बहिनी, बढ़िया बढ़िया गाना भोजपुरी मा के चला बाटे, ऐसे ही वायरल हुअत बाटे सबका वीडियो। लावा हमहू एक आध वीडियो बनाई, जौने हमारा वायरल होइ जाए। का करइन का बा बहिनी, भीतरी काम छोटकी करबे करे, हम आपन हमार का करे बा। चली जाई थी लपक के तिनची बरसीन काटी लाई थी, तिनची घास छोल लाई थी, बस लाइ के धई दी थी, दिन भर छुट्टी। एक चीज बहिनी ऐसे थी बहुत ट्रेंडिंग में चलत बाटे। हाँ, देखे होबू तोहरे सब जनी मोबाइलवा में। सास का लइके भागा दामाद। हाँ बहिनी, जब्बे मोबाइल खोला तब्बे यह न्यूज देखाती बा ऐसे थी। अब बहिनी सबका वीडियो वायरल होइ जात बा। लावा बहिनी हमहू यही पे बनाई, तबने हमारा वायरल होइ जाए। बन के चिरैया उड़ी, बन के चिरैया उड़ी, गइलू उड़न बाज हो दामाद संगे अपने हो, भइलू फरार हो दामाद संगे अपने हो। बन के चिरैया उड़ी, बन के चिरैया उड़ी, गइलू उड़न बाज हो दामाद संगे अपने तू, भइलू फरार हो दामाद संगे अपने तू। लूट लिहलु गहना गुरिया, लूटलु रुपइया। लूट लिहलु गहना गुरिया, लूटलु रुपइया। माटी मा मिलाई दिहलु पति कई कमइया। बन के ठगनिया लूटलु बेटी के सिंगार हो दामाद संगे अपने तू, भइलु फरार हो दामाद संगे अपने तू। बन के ठगनिया लुटलू बेटी के सिंगार हो फरार भइलू अपने तू, लइके दामाद हो फरार भइलू अपने तू। ए हाँ, बढ़िया तो बनी बा बहिनी रीलिया। आज तो ई हमार रील पक्का वायरल होइ जाए। हाँ, आ जहाँ हमार रील वायरल होइ गए ना, तहाँ जान लिया मार रुपया, मार रुपया गिरे लागे मोबाइल में से। रुपया आवे लागे हमार बहिनी ना, तब बूढ़ा के बताउब। हमार मनसेधू खेती में काम करत बहिनी, पैसा कौड़ी कमाबे नाय करत, यही मारा बूढ़ा हमार कदर ही नाय करतीन, वही छोटकी कदर करत हिन, काहे कि बहिनी ओकर मनसेधू कमात बा। अब का करइन तब बहिनी संझा ले, लावा दुई चार रील और बनैली। ए जीजी, जीजी हो। का बा रे छोटकी? मने कहा जीजी, तोहरे कुछ लाज शरम लागत है कि नाय लागत है? अरे हमारी माई हो, करे केथुक लाज शरम हमरे लागे? केहू खिया चोरी करे गए है, केहू खिया डकैती करे गए है, कि केहू डड़वार कूदत है, कि केहू भतार लेके भाग जात है, कथुक लाज शरम करी? तो कहा जीजी, तुहे एतना ना जनात, अकेले हम दिन भर यही घरे में मरी थी, तू कुछ कराए धराए नहीं सकती हो? अरे हमें कौन लाज शरम लागत बा? आ तू जब घर करत या, त हम बहरवा के नाय करत हई? देखत तो हई बहरवा केतनी टहल करत या। वह तिनचुक घास लाग धई दिया तू, और वह तिनचुक गोबर बहाई दिया तू, आ दिन भर यहाँ वहाँ घूमत हो, कि तब रील बनावत हो, और कि तब अलर के सोवत हो। हमहू के एक मिनट का मौका मिलत है, हैं? यही दिन भर माजा धोवा, बनावा खवावा, बहारा पोछा, यही लाग रहत है। अरे हमारी माई हो, वह बर्तनवा मांज लियती है, खानवा बना लियती है, लागत बा जैसे पहाड़ उखाड़ लियती है तू। यह खाली चूल्हे चौका करे के बाटे, और कौन लड़िया ढकेले के रहत है तुमका? घर का टहल केहू जनात ना जीजी, जानियो? हाँ, का जनाए, जैसे लागत हम कबो केहन नाय है घर का टहल। तू ही तो करत ही मन नोखे में। करत हो तू तो जानती हो। हाँ, करत हो तू तो अकेले ना हमरे ताई छोड़ देती। काया जब तई ना रहे तब करत रहे, न तई आ गया तब हम करी, हैं? जेठानी तई हो कि हम होई? पहले हम आएन कि पहले तई आए है? तू पहले आओ, तेका बाटे कि तू बबुआइन बन के रहबू, हमहीं सारा काम करबे। ए छोटका, देवरानी हुआ ना तो देवरानी खान रहा, हमार माई बने कोशिश जिन करा, जानियो। जब हम बाहरे करत हई ना तो घर का एक काम ना करब, जा करा। ए जिज्जी, हमें ना धमकी दिया, हमरे बहिन के बियाह परा बा, हम जात हई अपने नैहरे, चाहे करी और चाहे वैसे कुल फूंक दिहु बरी जाए। ए नहीं तो। होत देखा बहिनी, ई तो गजब भवा। अगर ई नैहरे चली जाए, तो बहिन के बियाह परा बा बहिनी। एक हफ्ता पहिले लौटे ना, और जब तक ई लौटे ना बहिनी, तब तक घर से लइके बहिरे ले सारी टहलिया हमहिन का करे के परे। अरे बहिनी, जब से ई आए बाटे, तब से मजे से बैठ के खाती रहन, और खाए खाए बहिनी 10-5 किलो वजन बढ़ाए रहन। अगर चली जाए बहिनी, तब तक ऑटोमेटिक हमार सारा वजन अवै घटी जाए। झुराई के लुकुड़ी होई जाबे। अरे हाँ बहिनी, दौड़ के घरे करबे, दौड़ के बहिरे करबे। यही बहिनी हमरे जीव का गति होई जाए। चला माई, बहुत छरछरान है नैहरे जात आई ना, देखित कैसे नैहरे जात हूँ। मोटका के रहते तू नैहरे चली जाबू, एक कब्बा मोटका हुए न दई है। देखत हऊ बहिनी, यही घरे के पिछुआरन खेते में तनी घास जामी बाटे। अब काटे खुए, छोले खुए बहिनी, त किंचित देर में एक झउआ घास निकल आए। लेकिन हमरे मोटकी नाय कहत कि लावा मुहारे अगुआरे पिछुआरे घास छोल ली, भैंसी चारो होई जाए और वैसे पिछुआरो साफ होई जाए। यका त बस खाली घुमंडे मारे मजा आवत है। इनके खेते मा से वनके खेते, वनके खेते मा से वनके खेते, पूरी पन्निया जबले टहरी न लेइहे मोटका, तबले इनका घास ही नाय मिलता। संझैया जइहें बहिनी, लौटिहें आधी राती के, तब घास केतनी लइहें, हे यतनी, ऊँट के मुँह मा जीरा। लै आवत कौनो खुरपावा दई दियत, त हमहीं बैठे बैठे छोली डराई। एका मोटकी त कुछ जनाए ना। का बताई बहिनी, हमार बूढ़ा गायब होई गई, का जानी कहाँ चली गई, ना देखाती हैं। जैसे जेठनिया हमार उड़ी रहत है हरदम, वैसे बुढ़िया हरदम उड़ी रहत है। इनके दोनों जनी गोड़ बहिनी घर में टिकत ना है। अरे यहाँ बैठी त हई बूढ़ा। अम्मा, ए अम्मा, का बा अम्मा, अम्मा करती है? देखत है अगुआरे पिछुआरे इतनी घास जामी बा, झाल भई बाटे, एका कुल नाय छोली पाउतू, नाय साफ कर पाउतू सब जनी। अम्मा, अब हमहिन का तुहू बोले लागियो? आखिर जब घरहिन के कमवा समय ना छुट्टी मिलता, तो कहाँ से अगुआ पिछुआर साफ करबे? जिज्जी काहे ना कह दिया तू साफ कर दिए? वका मोटकी घर गोइंडिया घास ना देखात, उ तो बिल्लहर घाट जात है घास काटे। अच्छा हे अम्मा, घास वास काटी बाद में, हम ही कहत है ना कि हमरे बहिनी के बियाहवा नचकाए गवा बा, बिहान उर्दी छुई जाए। और हमार माई अबे फोन किहे रही, कह के अपने बूढ़ा से बताए दिया, कह दिया बिहान विदाई कराए दिए। तब अम्मा बिहान हमार तैयारी कराई दिया और पठुआई दिया, हम बिहान जाबे। करे ई बताओ छोटकी, हरदम कूद कूद का करे तै नैहरवा जात ही, हैं? महीनवन 10-12 फेरी होई जात तुमका नैहरे लगावत। कहाँ महीनवन 10 दाईं जाई थी बूढ़ा, जब कौनो काम लागत त जाई थी। अब बहिन के बियाह परा बा बूढ़ा, तब जाए कहत है, वैसे नाय कहत है, जानियो। हाँ, हर महीनवा तो तोहरे चारी वरिया बियाह परा रहत है। कहूँ बुआ खिया बियाह बा, कहूँ मौसी खिया बियाह बा, कहूँ मामा खिया बियाह बा, कहूँ फुफुआ बियाह बा। चारी वरी हरदम तोहरे नाते रिश्तेदारी बियाह परा रहत है। आ दाऊ दाऊ तोहार माई तुमका नैहरवे बलावत ही, त का करे बियाहवा की वही राखे रहती। मने हमरे घरे काम धंधा नाई ना, हमरे घर का मनई नाई खाते पीते, हरदम हरदम तू कूद कूद नैहरवे जाबू। देखा अम्मा, ज्यादा जिन बोला जानियो, कही हूँ कि अक्सरी नाई जाए बा, हमारा हम सास नाई लिहन है, लेकिन अब दुइये तीन दिन बियाह बचा बाटे, त का अबहू न जाए देबू? अब्बा बड़की जीजी के नैहरे बियाह परा हुआ था, त 10 दिन के अगरिया पठाई दिए तू, हमें ना पठावती है। क्या था बड़की जीजी, का मैं कहूँ गवर्नर हुए, उनका पठाई दिया भाई। तब अम्मा बिहान हमरे नैहरे उर्दी छुई जाए, बहन के बियाह है का, और हम आज संझा ले की तो बिहान सबेरे हमका पहुँचावा। ए, तोहरे नैहरे कुछ न कुछ परा रहत है। हैं, कहियो लिंटर परत बा, कहियो कथा सुनत हईन, कहियो केहू भागवत सुनत बा, केहू रामायण बैठवाई दे बा, केहू लड़िका भा बा, बरही मनावत बा, केहू बर्थडे हुअत बा। रोज तो तोहरे बलौआ आवा रहत है, कूद कूद हरदम जाती रहत है। त बूढ़ा नैहरे कुछ परे बलइहे त जाब ना। हाँ बूढ़ा, अपना बुढ़ाई गए हो, तब तोहर भैया आवत है, कूदत के चली जात हो नैहरे। आ हमका कहत यहाँ कि ना जाई। अबले त हम कहत रहन बिहान जाबे, लेकिन हम आजे जाब बूढ़ा। हाँ, कह दिया अपने बेटवा से ले चल के हमें छोड़ के आवे, आज के आजे। वो हमरे घरे केहू करैया धरैया बाई ना, हमार माई अकेले बाटे, ओहे जात बा बहुत परेशान। रोज रोज हमरे बहिन के बियाह ना परे बूढ़ा, कि रोज रोज हम पहुँची रहब। सबसे पिछड़िया ये नहीं बची रही, नेनू के बियाह होई जात बा, अब के रह जाए कि रोज हमरे नैहरे बियाह परे। अच्छा ठीक बाटे, पठाई त हम पठाई दिया थे, लेकिन कई रोज पे लौटबू? अबहीं गए नाय बूढ़ा, अब विदाई वाली तैयारी पहिले तू कइ लिहे। काहे ना तैयारी कइ ली? अब हियाँ से जाए के बाद में हुआँ गोड़ फैलाए लिया, कहाँ हम एक महीना बाद आउब, 2 महीना बाद आउब, त का हम 2 महीना बाद तू अउबू त हियाँ टहलिया के देखे? देखा अम्मा, हमें झूठ ना बोले के बाटे। अब जात हई, त तो बियाह पार होइ जाए, फिर चली जब अपने बहिन के लिया के लइके आउब, ओकरे बाद बंधनौर वंधनौर सरुआउब, मौरी वौरी सरुआई जाए, तब वही लागे आउब। चला ठीक बा फिर, एक हफ्ता ताई पठावत है, एक हफ्ता बाद भैया के पठाउब और चली आयु। झिक झिक किहियो ना, ना तोहार माई कहे भाई पठाउबे ना करे। नाहीं, नाहीं, ठीक बा अम्मा, हम एक हफ्ता बाद चली आउब खुदे। हाँ, चली आउ दुलहिन, नाहीं जनती है ओकर मोटकी टहल, जहाँ बैठी रहत वहीं बैठी रह जात है घूरिया से। तू रहत हू तो अपन घर के टहल कइ लियत हू तो कौनो खान बहरा टहलिया सम्हारे रहत है। हमका जनती नहीं, हमार हाथ गोड़ अब कमजोर होइ गवा बा, आँखी से नाहीं देखात, हम कुछ ज्यादा कइ नाहीं पाई। नाहीं, नाहीं, हम चली आउब अम्मा, टेंशन जिन। तो बैठी का है, जा बेगिया उगिया अपन भर लिया, और हम भैया के सब कहि दिया थे ले जाए तुम्हें छोड़ि आए। अरे बूढ़ा, बहिन के बियाह परा बाटे, बारात आए तो का ऐसे चली जाबे? कुछ खरीदबो रदबो हमारी ताई कि नाहीं? काव हम खरीदी रे? काहे बूढ़ा, नैहरे जात है, बियाह परा बा, साड़ी वाड़ी देबू खरीद के कि नाहीं? अरे हमारी मैया, बक्सा भर भर साड़ी धरे हयू, का करबू साड़ी खरीद के? कहिया उ सब पहिरबू? कहाँ बक्सा भर के धरे हयू बूढ़ा साड़ी? वह सब पुराने पुराने डिजाइन का हुए, वह सब नए नए डिजाइन के पहिरिए तो हम पुरनकी डिजाइन वाली पहिरब। देखा अम्मा, दुइ ठो साड़ी खरीदा, एक ठो संझा बराती के टाइम, एक ठो सबेरे विदाई के टाइम। ओकरे अलावा मेकअप का सामान कुल खरीदा। और सैंडल हमार टूट गवा, हमारी ताई सैंडल लिया। अरे हमारी माई हो, दसन हजार का तो तू खर्चा बताए दिहो। 10,000, 10,000 के चक्कर में जिन रहे बूढ़ा। हाँ, 5,000 वाली तो हम खाली साड़िए लिया भाई। हम तो कहत हई अम्मा, एक ठो लहंगा खरीद दिया 5,000 वाला, काहे से बराती आवत है ना तो सब लहंगा पहिरत हिन। लहंगा ना, अब्बे कहबू तोहरे ताई लहंगड़वा खरीद दिया बे, लहंगा पहिरी है। चली अपने बेटवा कुल कमइया तोहरे ऊपर फूंक दी। हाँ तो बूढ़ा, लहंगा ना खरीदबू तो साड़िया दू ठो हमारी ताई खरीदा, हम जानी कि नहीं। बक्सा भर भर साड़ी धरे है, हम साड़ी वाड़ी खरीदब ना। कैसे ना खरीदबू बूढ़ा? बिहान हरदी रहे, और हरदी पहिरे के ताई हमरे लगे पियर साड़ी बाई ना, हमारी ताई पियर साड़ी खरीदा चल के। हाँ, पियर साड़ी, पियर साड़ी चाही त हम पियर साड़ी धरे है बक्सा में अपने। अब्बे दइ दिया, भले जाए पहिर ली। अच्छा ठीक बा अम्मा, फिर दइ दिया उहे। और मेकअप और सामान खरीदबू कि ना? चला अब्बे पैसा दइ दिया भाई, और जाई मेकअप वेकअप खरीद ली वहीं, ये कुल हमरे ना आवा। ए नहीं तो देश का ना खड़ा। अब कोहे अम्मा, ई बतावा, बहिन के बियाह परत बा हमरे, कुछ लेनी देनी ना करबू? आखिर देहे रहबू तबे तो बिट्टी के बियाह हम पउबू। हाँ तो का दी, तही बताए दे कुछ, जौन कहू तवन दइ दी। देखा अम्मा, फ्रिज हमार मौसी दिया थई और अलमारी हमार मामी दिया थई। एक काम करा अम्मा, डेगा खरीद दिया, वह डेगा दइ दिया। चल ठीक बाटे त, तै आपन जवन लइके जाए के होए लइके जा, और हम बाराती के दिने भैया के पठाउब, एक ठो डेग लइ दिया बे, और सीधा पानी आपन दइ दिया बे बोरिया में। हाँ, तब सीधा देबू त एक ठो तसलवा दइ दिहू। मन कहे अम्मा, एक ठो सड़ियो लइके दइ दिहू, वही डलवा पे धइ दिहू। जतने देहे रहबू अम्मा, ओतने पउबू। हाँ, उ तो हइये बाटे, जबले बाँटब ना तबले मिले कहाँ। अच्छा ठीक बा अम्मा, 5,000 रुपया हमका दइ दिया, आ हम जाके जौन जौन हमें चाही तौन खरीद लेबे, और वही जौन सड़िया धरे हू ओका दइ दिया। अच्छा ठीक बा नानी, जा तैयारी करा, ले लिहू अब 5,000। देखा बुढ़ंचा का, उ नैहरे जात बा, ओका 5,000 देती है, और हम नैहरे जाई थी तो हमरी ताई बुढ़ंचा 500 नाई निकरा। अरे भाई, तो उनका मनसेधू बम्बई कमाता है, कमाए कमाए रुपया पठावता है, तो उनका देती है। हमार मनसेधू खेती में करत बा, जौन करत बा तौन सब जनी खाती है, हमका का करे दे है? चला, बनावा तैयारी नैहरे जाए का, ना भार भंड कइ दिहन हम नैहरे तोहार जाब, तो कहीं वही लागे। सैया मिले लरिकैया मैं का करूं, सैया मिले लरिकैया मैं का करूं, सैया मिले लरिकैया मैं का करूं। अगर गुस्से गुस्सा में कुछ कहब छोटकी से, तो मामला गड़बड़ाए जाए। हाँ, अब प्यार से समझावे पड़े। अब राजनीति हम खेलब छोटका साथे, राजनीति। इनका नैहरे तो हम जाए न दियब, चाहे जवन हो जाए, चाहे ब्रह्मा आए जाए। अगर छोटकी चली जाए बहिनी, तो घर से लेके बहरवा सारी टहलिया हमहिन का करे पड़े। हमरे जीव के हो जाए नरक, हम एका जाए न दियब। चला, जवन साड़ी वाड़ी रही, अपन पैक कइ लिहे हई, और हरदिया पहिरे वाली साड़िया बूढ़ा देबे करी है, और मेकअप का सामान वामान जवन रहा पुरनका उहो धइ लिहे हई, अपन यही से काम चलउबे जाबे हुआँ। और हमार दीदी उदी आई रही है, वही सब मेकअप लाई दई है, बढ़िया फेस पाउडर वाउडर, वही से अपन काम निकाल लेबे। बूढ़ा से पैसा लइ लेबे, ओका धइ लेबे अपने जेबी में। हाँ बहिनी, का करे फालतू पैसा फूकब। हमार दिल्ली वाली दीदी तो ढेर ढेर मेकअप का सामान लेके आवत ही, जाबे वनही से ले, वनही वाला कुल उठाए लउबे। का करे पैसा खर्चा करब बहिनी, दू पैसा बचा रहे कहियो कामे आई जाए। अरे मोरी माई रे, तैयारी बनाई लिहिस छोटकी। अरे का हो छोटका, कहूँ जाती वाती है का, तैयारी करत है? हाँ जीजी, जात है आज अपने नैहरे, हमरे बहिनी के बियाह परा बा। अच्छा, नैहरे जाती है, बहिन के बियाह है माँ। अरे तो बहिनी, हमसे कहे हुआ तू, हमहिन बगिया वगिया भर देहे हुआ। हुई थी। हाँ, अकेले परेशान होती है। अरे नाही जीजी, हम भर लिहन अपन सामान वामान। काहे नाई छोटका, बड़ी जेठान होई तोहार, जान लिया तुमका छोट बहिन से ज्यादा हम मानी थी जानी। हाँ जीजी, उ तो जानती नहीं है। कहो बहिनी, ऐसे जाती हो, बूढ़ा साड़ी वाड़ी नाई खरीदिन का तोहरी ताई, ऐसे पठाई देई है? का कही जीजी, कहत तो रहेन अम्मा, साड़ी खरीद दिया, तो कहत है कि बक्सा भर के साड़ी धरे है, हर सीजन में खरीदत हूँ, अब साड़ी वाड़ी अब की ना खरीदब, वह जब पुरनकी बा, वह पहिर के जा। बतावा ले बहिनी, ऐसे कहि दिही बूढ़ा। और का जीजी, ऐसे कही नहीं, कहत ही हम साड़ी वाड़ी ना खरीद। यह बूढ़ा सहुरो हमका नीक ना लागत बहिनी। अब्बा इनके बिटिया कहे होती ना, तो तुरंत जातिन बाजारी से 5000 वाली साड़ी खरीद के लौटिन। अब तोका देखते हैं, कहतिन पैसा ही नहीं। हम कहेन अम्मा, हमरे पियर साड़ी नाहीं ना, अब इहन हरदी वाला प्रोग्राम होए तो का पहिरब? तो कहत हइन कि पियर साड़ी हम धरे है, अब उहे दे दिया भाई, उहे ले जाए पहिर लिहो। हम कहेन ठीक बा, फिर दे दिया भाई, उहे ले जाबे। पियर साड़ी? हाँ जीजी, वही पेटी वेटी में कहूँ धरे हैं, कहत रही दे दिया, ले जाए। अरे बहिनी, पियरकी साड़ी अगर तुहे देइहैं ना, त बिल्कुल भी लिहियो ना। काहे जीजी? अरे छोटकी, जानत है, इनके छोटकी बिटियावा के भूत पकड़े रहा, अउ उ सड़िया इनके वह छोटकी बिटियावा लाए के देहे बाटे। हमें लागत बहिनी वही सड़िया भूत ऊत कई देहे बाटे। वही सड़िया में बहिनी कई जगह हरदी लागी बा, सेंदूर लाग बाटे, कुल सुपारी बांधी बा। अरे बहिनी, कुल टीक टाक के कुल धरे बा बुढ़िया। जे उ साड़ी पहिरे बहिनी, ओकरे तुरंते भूत पकड़े। हमका बहुत दाईं कोशिश किहिस बुढ़िया दिए का, लेकिन हम जान गयन है, हम लिहन नाई साड़ी। आही रे मोरी भैया, ये अपने बिटिया बचावे के मारा बुढ़िया हमका मारे लागी बाटे का जीजी? और का बहिनी, जेतना बिटिया के मनई मोहात है, उतना पतोह के मोहाए लागत काहे उहे हुए। खैर छोटका, हमार जौन फर्ज रहा तुमसे बताए दिहन, अब तहार जौन मन कहे तवन करी। नहीं जीजी, बूढ़ा केतनो हमें दिए कोशिश करी, हम पियर की साड़ी लिए बना। बुढ़ंचा हमें मारे पे लागी है। अच्छा बहिनी, अब तू जाती है, ये है, जा तैयारी करा आपन, हम जाए तिनची झाड़ू वाड़ू लगाए ली। हाँ, हाँ जीजी, जा लगावा झाड़ू। बहुत मिठान रहे सास पतोह, अब आग लगाए दे है ना, अब मजा आए। बतावा हो, अपने बूढ़ा के हम इतनी बढ़िया समझत रहे, इतनी खतरनाक के निकरी। अगर बूढ़ा हमका साड़ी दिही ना, तो इनका साड़ी हम छुआ बना। अच्छा भवा हमार जीजी हमका बताए दिही। हाँ? पतोहिया हमार नैहरे जाइया बा बहिनी, बियाह परा बा ओकरे नैहरे। त एक ठो साड़ी धरे है, ओका हमार बुढ़ऊ हमका गिफ्ट देहे रहे। हाँ बहिनी, पहली दाईं हमरे बुढ़ऊ कलकत्ता गा रहे कमाए, त वहीं से बढ़िया झलकौआ साड़ी लाए रहे। यही मारा बहिनी, ओका हम एकदम सिरज के धरे है, जब कहूँ कुछ परत है तब पहिरी थी। एक दिन हमार बिटियावा खूब शौकियान रही, पहिरे रही ही, अब आज हमार पतोहिया शौकियान बा बहिनी। अब निकाल के दे दिया बहिनी, जइहें आपन ओनहु पहिर लेइहें, सब बुताई लेइहें। अब हे नौलखा हरवा धरे है, इहो दे दिया चुप्पे से। हाँ, अगर बड़की देख ले ना तो झगड़ा करे। अब चुप्पे में दे दिया, बता ले जाए आपन पहिरे, फिर लाए के दे दे हमका, दे दिया भाई। छोटकी तो भड़काइन दे है बहिनी। अब चली बुढ़िया तिनची लूकी लगाई दी, तब मजा आवे। अम्मा, ए अम्मा, अरे अम्मा, ई बक्सा वक्सा लइके का बैठी है? अरे मोरी माई, ई मोटकी कैसे आई गई? हवा हरवा लुकवाई दे। अरे वो नहीं, छोटका साड़ी मांगे है, एक ठो जाती है नैहरे, वही निकाले ताई बैठी है। क्या मांगे है तो निकाल के दे दिया, अपन ले जाए धई लिए। का कही अम्मा, साड़ी दिए जात हो? अरे अम्मा, तू का जानती हो? वह पुरान धुरान साड़ी तोहारू ले। काहे ना लेई है? का रुपया फादिल भा बाटे? चल अपन की ताई नहीं खरीदे। तब आइने हम कहन है, वह लइके चली जाई, तब कहिन हाँ लइ लेबै। अरे अम्मा जानती ना, तोहरे मुँह कही सी कि हाँ लइ लेबै। आ तब के हम देखे अम्मा पिछुआरवा गए, अपने मनसेधुआ के लगा फोन लगाई। तब कहा थी बे कि जाना तहा, कमाए कमाए अपने माई के जवन दिया तहा, तोहार माई कुल बटुअर बटुअर धइ लियती हैं, और अपने बिटियन खिया पहुँचाए दियती हैं। हम मांग ली थी, हमका कुछ दियती नाय। साड़ी खरीदे कहन साड़ी नाय खरीदी, लहंगा खरीदे कहन लहंगा नाय खरीदी, मेकअप खरीदे कहन मेकअप नाय खरीदी। कहा थी बे, आज के बाद एक्का चवन्नी बूढ़ा कमाई दिहा ना, सारा पैसा हमरे खाता भेजा। अरे भतार काटा, हमार माई होई गे हैं, वो नहीं पैदा किए हैं हमरे बेटउआ का, हाँ? ये अम्मा जोरे जोरे जिन बोला, धीरे धीरे बोला। और जानत है अम्मा, का कहत रही? कहत रही कि उहे पुरान पुरान धोती धरे हईन, अपन पहिरी उतारी, उहे कहत हईन, "लइ जा पहिरी।" हम उनका बुढ़ंचा पहिरी धोती लइके जा पहिरब। कहत रही, "ओका हम छुआ बना।" हाँ, मलिछिनिया ओका पहिरे होइहैं, कहीं छाटे हुए कि ना छाटे हुए, हम पहिरा बना। का रे, ऐसे कहती रही? राम धे अम्मा, वहीं पिछुअरवा ऐसे कुल बकती रही। हम सुने ना, दतवा तरा अंगुरिया दबाई लिहन। हम कहन गजब, हमार अम्मा इतनी नीक की हैं, इतनी बढ़िया हैं, इतना मानत ही इनका, तब ऐसे कहत है। ये ऐसे ननिया कहती रही, रुकी रहा, हम यही लागे उनका बलाए पूछत। अच्छा हे अम्मा, तू बला बला पूछी उछी, जाई हम बर्तनवा मांज लिए, भाई मांजे ना आए है। जा तो मांज, अब्बा हमन का बताई थी नानी का। छटकी, ए छटकी, सोचे रहन इनका भातार काटा गले बंद दई दिए, ले जा पहिरी है बराती में, सोने का हार लुआठ दई दिए, बबलाई जाई है। का भाई, मैं के तू ताई बलाई हो, जात रहन तैयार हुए। तैयार हुए बाद में, करे मलिछिनिया ई बता। तोहसे के कहिस कि हम पुरान धोती तोहका दियत हई, हैं? अब हमका गिफ्ट लाइ दे रहे, वही के मारा खाली 1 घंटा ताईं एक दिन पहिरे रहन साड़ी, और 1 घंटा ताईं अपनी बिटिया पहिराए रहन। ओकरे बाद वैसे छाँट धोए के परियस कइ के सेंट वेंट छिड़क के धइ दे है, देह नाहीं डारी तू साड़ी हम, तू कहत यह पुरान साड़ी हमें दियत है। अम्मा, तोहरे चुड़ैल उड़ैल पकड़ लेहे बा का? बरम वरम धइ लेहे बा। आखिर ई बतिया हम कब कहन है? फलाने के नानी हमसे चौबला पढ़ती है तू, हैं? दुनिया हम चराई थी, तू हमका चरावती है? कहि के तब के कहती है हम नाई कहन है। अरे अम्मा, कवन कसम खाई, हम कुछ नाई कहन है। अब्बा भी उल्टा सीधा हम सुनाओ बिहाव जान लियो। हमले खराब मेहरारू अबहीं तू देखिया ना हुआ तू कहूँ। आज पिछवाड़ा फोन लगा के बतलाती रही, हमरे बेटउआ से का का कहती रही, हैं? कहती रही कि अब बूढ़ा कमाई के ना दिहा, कुल कमाई हमका दिहा, हमरे खाता में पठाया। कहती रही कि नाई कहती रही? आही रे मोरी मैया, अरे मोरे बापा हो, जाए अम्मा काहे झूठ बोलत हू? ई कुल हम कहबै नाई की। के कहत रहा है अम्मा तोसे? के कहत रहा कि हम बतलात रहन फोने में, बतावत रहन उनसे? काहे बताई केहू के ना? जने तू झगड़ा करे, जब अब होई निकवा कुली ना, तब ई और होई जाए। अब बूढ़ा ई बतावा, हमार मनसेधू कमाए कमाए पठावत बा रुपया गड्डी गड्डी, और तू कुल रुपया अपने बिटिया के ट्रांसफर कर देते हो। हम मांगी तो हमें ना देते हो। आही रे मोरी मैया रे मोरे बापा, ए काली माई, ए भगवती माई, अगर हम अपने बिटिया पैसा दियत हुई, तो हमें यही लागे धरती में समाई जाई। धरती में समाई जा, चाहे आकाश में समाई जा बूढ़ा, जब जवन करत हो कहब ना। कवन कहत रही भतार काटी, कवन कहत रही पूत गाड़ी के, नास निर्बस हुए। ना बताओ, ओके तो बताई हम। काहे के बताई बूढ़ा, तौने जाके झगड़ा कर। अरे तो फिर अब्बे तोहरा झोंटवा पकड़ के नचाओ बिही अंगनवा में, आ जवन कहे हुए वहू के। अरे वाह, खूब मिठान रहे दोनों जने। हैं, अब हुआ दिया कटाकुट, कटाकुट। अब मजा आवत गया। छोटका बेटवा कमा कमा दियत रहा, तो छोटकी पतोहू खूब मान करत रही बूढ़ा। हैं, हमका पूछतिउ नाई रही है। अब दोनों जनी लगाई दे है लुकड़ी, अब बाजे। नैहरे जाबू भतार काटा, जाबू नैहरे? हाँ, जा बुढ़िया, जा नैहरे। तै हमका रोक लिया अभी? हाँ, रोक लिया रे, डाइनिया रोक लिया। देखी कैसे तै नैहरे जात ही। देखा कैसे कतरनी इस जमाने के चलत बिया। बड़की पतोह भाई हमसे कहियो बाजी नाई ने। एनका दिया जबान देखा कैसे टपर टपर चलत। तै आपन नाई देखत है बुढ़िया, तू नाई जबान चलत बा टपर टपर। अरे बहिनी, पहले मम्मी मम्मी करत रही, मम्मी जी, अब बुढ़िया बुढ़िया करत ही है। अरे चुरैलिया, कुकुरिया, डाइनिया, चपरहिनिया, काहे हमरे जीव का लागी है? वाह बूढ़ा, पहिले रहत रहा, कहत रही, "बहू रानी, ओ छोटी बहू रानी।" अब बहिनी, कुकुरिया, डाइनिया, चपरहिनिया। अरे बहिनी, का बताई? जिंदगी में पहली बार, पहली बार बहिनी हमार करेज जुड़ान बाटे। इतना सुकून मिलत बा बहिनी सुन के, इतना सुकून मिलत बा कि हम का बताई। इतना बड़ा सुख आज हमें मिला बा बहिनी, इतना बड़ा सुख जिंदगी में अबहीं तक मिला नाई रहा। का भाई बूढ़ा हमरे मुँहे लागी जिन, नहीं पकड़ के अब्बा यही पटका मंगनवा बा। आ घेरा डरा झोंटवा पकड़ के का जान ली। अरे झोंखरा, हमका तू कमजोर जाने हयू, हमार बूढ़ी हड्डी ना जाना। आ उठाए पटकम ना, तो जाए पिछुआरवा परबू, हाँ। अरे बहिनी, बहुत मजा आवत है। अब जाए तू नैहरे, जाए फलाने के नानी, अब जाए तू नैहरे, चाहे बियाह हुआ, चाहे गवन हुआ, अब तू नैहरे जाए ना सकती। ऐसे ना जाबे बूढ़ा, जाब। देखी कैसे जात हूँ, देखी के लइके जात है। ना जाए देबू बूढ़ा ना, तब यही लागे तोहरे बेटा के लगे फोन करबे, चाहे ट्रेन पकड़ के आवे और चाहे हवाई जहाज। बलवाई लिए, साथे लइके जाब, देखी कैसे रोकत है। जब बलायु तब बलायु, जब जायु तब जायु। आज तो तुमका हम नाहिन जाए देबे। अब जाए भाई तू नैहरे। लिया बहिनी, हमार काम होइगा, खाना बनावे से पाई गए छुट्टी, और काम चाही। अब तो बहिनी झगड़ा लगाई लिए, चलिए अब बैठ के मौज करी, और छोटका चले खाना वाना बनावे। हमरे नैहरे बियाह परा बा, त बूढ़ा करकसा मचाए हैं, जाए ना देत हैं। अब तोहरे नैहरे कुछ परि गवा, अब गयू बूढ़ा तब बताओ। का बताउबू जुल्फा, हो का बताउबू? तू हमार माई भाई है, तू हमका रोकबू? बतावा ले, जवन बतिया हम कहे ना है, वह बतिया बूढ़ा कहती है तू कहे है। अब तो इनके बेटउआ के लगा खबरिया पहुँचावा इनका परे, तबे बूढ़ा सोझाई है। पहुँचाओ खबर, पहुँचाओ, जैसे बताओ खुआ वैसे बताओ। देखी तो हमार बेटउआ का कइ लिया था। उल्टा तहिन कना चार लात लगवाएन तो कहिस, कई नानी के दिया था, जवन साड़ी हम केहू के देखे के नाई दीत, वका हम इनका पहिरे के दियती रहन, तवन हुआ देखा नखरा देखावती हैं। कहन साड़ी दई दी और सोनवा खरवा दई दी, जइहें पहिरिहें बारात करिहें, तवन हुआ देखा, उल्टे हमहिन का। जा, जब तोहरे मोटाई छाए बा त जा, कुछ न दिया। सास पतोह म झगड़ा लगाई के मजा करई जेठानी की बोलो जय सिया राम, की बोलो जय सीताराम। हाँ? बतावा बहिनी, हमरे बहिन के बियाह परा बा, हमरे देवरनिया मा, हमरे बुढ़िया मा ई मिठाई मिठान रही बहिनी, ऊ पटरी खाती रही कि तुमसे का बताई। हमरे देवरनिया के आगे हमार बुढ़िया हमका पूछत ही नाई रही। वही देवरनिया के हमरे बहिनी एतना मान जान, एतना मान जान बुढ़िया करत रही ना कि देख के हमार एकदम देहिया जरि सुलुग जाती रही। हाँ? अब बहिनी, एक दाई हम जात रहेन अयोध्या जी दर्शन करे, सरजू जी मा नहाए, बूढ़ा से कहेन, "अम्मा हो, आपन उहे सड़िया दइ दिया पियर की, उहे पहिर के जाबे।" लेकिन जब कहा बहिनी बुढ़िया सड़िया देहे होए, नकुरा रगड़ के रह गएन बहिनी, गोड़े मूड़े सब गिरे, लेकिन बुढ़िया हमें साड़ी नाई देहे रही। कहा बुढ़ऊ हमार गिफ्ट देहे है, हम एका केहू के ना देबे। अहो देखा बहिनी, उहे सड़िया हमार देवरनिया मंगबौ नाई किहिस, अपनै उठाए के देती रही बूढ़ा। का बताई बहिनी, ई बुढ़िया हमार ना खाली हमरे देवरनिया का मान जान करत है, हमार करबई नाई करत। वही ताय साड़ी लइके आई है, वही ताय खाए पिए वाला चीज लइके आई है, हमका बहिनी पूछबई नाई करती। अच्छा, त एकरे माने ई सब बड़की जीजी के चाली रही। रुकी रहा, बूढ़ा के बलाए के लाई तब बताई। ए अम्मा, अम्मा हो। का बा? अब का करे आए है? ए अम्मा गुस्सा जिन, हियाँ आवा तो तिरछी भाई। कहाँ चली? हम ना जाबे। अरे अम्मा, तोहरे गोड़े गिरत है अम्मा, हाथ जोड़त है अम्मा, चला एक दाई हमरे सथवा। का बा? कवन लोझा लइके आए है? का देखावत यहाँ लड्डू लाए है? हाँ अम्मा, लड्डू लाए है, चला खाई लिया बा। ई कवन लड्डू आ रे? इहे मोटकी भैंसिया? अरे अम्मा, चुपी मारे रहा, बोला जिन, खाली खड़े खड़े सुना। सास पतोह एतना मिठान रही बहिनी, एतना मिठान रही कि जौने जवाब नाई। यही मारा बहिनी ऐसन आग लगाए है दोनों जनी मा, ऐसन आग लगाए है ना कि दोनों जनी एक दूसरे के देख के बरी बुताती है एकदम। अब तो बहिनी बूढ़ा हमार देवरनिया के देखे जरबे करी है 24 घंटा। अब फायदा उठाउब हम। बुढ़िया से चुंगली लगाए लगाए बहिनी, देवरनिया से खूब टहल कराउब। हाँ, अब नैहरे तो जाए न दिया। अब मजा करब हम। अब तो बूढ़ा हमका मनबई करी है। सुनी मम्मा, सुनी। साड़ी दिया जात रहीन बुढ़ंचा, साड़ी। अरे, उहे सड़िया हम मांगत रहेन, हमें नाई दिहू। उहे सड़िया तू देवरनिया के देबू तो हमरे आँखिया देखी जाए। ऐसन आग लगाए दे है बहिनी ना कि बूढ़ा साड़ी का दिए, देवरनिया हमरे एक ठो लत्ता न दे है। अब तो आग लगाई दे है बहिनी, बुढ़िया बरतिन बा, भाग, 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 भाग। अब देवरनिया के बात डराए वही मा, नैहरवा न जाए दे, बढ़िया आराम से टहल करे देवरनिया, हम मजे से बैठ के खाबे। अच्छा, त ई सारी कलाकारी मटका पर रही। मटकी, ए मटकी। अरे चुप रहा बहिनी, इतना दिन के बाद इतना खुशी के मौका आए बाटे, तू का जानी का आई के मटकी मटकी करे लागी। ऐसे ती जान लिया बहिनी, इतनी खुशी है ना, हम इतनी खुशी है, हमार खुशी अमाती नाई ना। अच्छा, अरे इतनी ज्यादा खुशी होई के बाद कुछ खुशिया हमहू के दे दिया बहिनी। चुप रहा तू बहिनी, का जानी कहाँ से तू आई गई, का करे तुहे खुशी दे दी। इतना दिन के बाद भगवान इतना अच्छा दिन देखाए हैं, तो तुहे दे दी खुशी। अच्छा तनी एकदम यहू अरिया ताक लिया मटका। का बहिनी, कहाँ से तू आई गई, मार परेशान किए हो? अरे बहिनी, रसगुल्ला लाए है तोहरी ताई, खाबू ना? रसगुल्ला? अरे बहिनी, रसगुल्ला तो खाबे करबे, लावा दिया। अरे अम्मा, तू? बतावा मटका, कै रसगुल्ला खाबू? इतना बड़ा गेम खेलू तू मटका कि हमका तिनचा पता ही नहीं चली है। ए छोटकी, जा तन तैयारी कर अपने नैहरे जाए का। और पेटी में साड़ी धरे है, साड़ी ले ले, और वही में सोने क हार धरे है, वह ले ले। जा पहिर के बढ़िया आराम से अपने नैहरे बारात कर। आज से मटकी घर का ही सारा काम करे और बहिरे का सारा काम करे। आ सुना छोटकी दुलहिन, अब तू हफ्ता भर नाय, 10 दिन नैहरे में रहियो, 10-15 दिन नैहरे में खूब बढ़िया से रहियो, एंजॉय करियो, तब वही लागे आयु। तब से यही मोटकी से सारा टहल हम कराउब। बहुत खाई खाई मोटाई गए बा, एकरे बहुत चर्बी होई गए बा, तब ई बहुत फालतू दिमाग लगावे लाग। अरे अम्मा, ऐसा ना कहा अम्मा। चुप, चुप्पे चाप चल के चूल्हा बारा, खाना बनावा मोटका। अब बिहान सबेरे से घर से लेके बहरे सारा काम करा। अरे मोरी माई हो, अरे बहिनी, तो हमार कुल प्लानवे चौपट होई गवा। सोचे रहे बहिनी, मजा करबे, ई तो सजा होई गए। एक मारा कहा जात बहिनी, ज्यादा चालाकी नाय करे के चाही। काहे से चतुर कौआ का करत सबेरे सबेरे। हाँ, अब समझ जा बहिनी, वही दशा हमारो भई बा। हाँ? Oh, no, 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 no.